मोटकनी, ए मोटकनी, मोटकनी रे। ई भइया बाबू का बताई, का बोलावत रहि जाओ, लेकिन ई ही कि सुन लिया, नाहीं सुन सकत ही भइया। हाँ, अब देखा चिल्लावा करी ऐसा, लेकिन सुन नाहीं सकत ही भाई। मोटकनी। का भे माई, का चिल्लात बाटी एतना तू, हैं? का भे बताओ, हम्मे बताई दियो। अरे, तोर अम्मा कहाँ गई रे? आय, कहाँ गई तोर अम्मा? अरे माई, जवन बतिया बा हमसे बताओ ना, हमार अम्मा कुछ करत बाटी घरा में, कमवे करत ही तबे तो हम्मे भेजी है। अब बताओ, अब एतना चिल्लात बाटी कान का झूठो में, हाँ? बोलो का भे भाई, कौन बात होई गई? हाँ, तोहरे लोग खट्टी हम फालतू हमार बात रहाला, हाँ, फालतू बात रहाला। जाइत बाटी चरी काटे, अब हमरे संग जा चलो केउ जनी, लइके आओ चरियाओ का, हाँ, हमसे नाहीं उठी उठी। हाँ, बुढ़ापा में एतना कइ बाटे, उहे बहुत बड़ी बात होई गई बाटे, समझियो? ए माई, हम नाहीं जाबो अब चरी वरी आने, हाँ, नाहीं तो उतना दूर एतना, एक तो घाम भय बाटे एतना तेज, हम नाहीं जावे पाइब। और जाओ काट के धई दिहो, अब कौनो भेज देब लिए आई, हम नाहीं जाबो अब। ही खट्टी तो कही बाटी, तोहन खाली मुफ्त का खाया जाने ले, हाँ। यको हाथ गोड़ डोराई ले तो बहुत बड़ी बात होई गई बाटे, हाँ। यह बुढ़ापा में चल नाहीं जात, लेकिन खुदुर बुदुर, खुदुर बुदुर करत रहीला हम। लेकिन तोहरे लोग के समझ में नाहीं आवाला, नाहीं आई समझ में, हाँ। जहिया मर जाब ना, वहिया समझ में आई। बोला अपने अम्मा, बोला, ए मोटकी। हमसे ना चिल्लाओ माई, बोलाई दी बाटी अम्मा के, और वहीं तुम्हें जो बात करे बा करो, हमसे ना बोलो, बोलो, हम जाए बाटी। एक तो आजकल के लड़िकन का होई गए बाटे, हाथा भर के मोबाइल पकड़ाई दी हैं, हाँ, पिल्ला पिल्ला रही हैं, हाथा भर के मोबाइल पकड़ाई दी हैं। और वहीं खुदुर बुदुर, खुदुर बुदुर, खुदुर बुदुर, कानी काव कर रही हैं दिन भर, दिन भर, रात भर, हाँ, कानी कवनी उतीरा हुआ बाय। हमरे लोग के जमाना में काव खरीदे का बटनिया वाली मोबाइलिया के, उहो नहीं रहा, हाँ, जवन कही जात है तवन वह लिख दियो, पत्र लिख दियो, और उहो 4-5 दिन में मिलत रहा। और यनके लोग का बाय, हाथा भर का मोबाइल पकड़ाई दी हैं। हाँ, तब बताओ, घर दुआर के काम में कौन आई आवाला, पूछ लियो, अब कुछ आई नहीं। हाँ। ओहो, ये खड़ी रहता तो ये और ये कब से बात सुनाई है, जाए बाटी यहाँ से हम। का तू चिल्लात बाटी? का चिल्लात है तू, हैं? ओका भेजे रहन तो का ओका तू बोल के भेज दिए हो, जा खड़े चौचियाती बाई। का भेज दिहन ओका बोल के? का भेज दिहन? हम तो ओका कुछ नहीं कहन है। और बस यह तो कहना कि जाए बस चरी काटे, और चल, लिहे आओ चरिया। देखो अम्मा, हम्मे जवन कहलियो कहो, हमरे लड़कन पड़कन का ना कुछ कहा करो, बस बताई दी बाटी तुमसे हम, हाँ, वहन से हम एको काम नहीं करवाइला, हाँ, और हम न्यू जनरेशन के होई, हाँ, हम अपने लड़कन से काम नहीं करवाई, बस समझ लियो, हमरे लड़कन का ना कुछ कहा वहा करो। या बहिनी, तो तोहरे लड़कवन का हम काव कह दीला, आय? काव कह दीला हम तोहरे लड़कन का, तुम जरी मरी हुए तना, आय? खाली है तना कह के भेजन है कि जट अपने माई बोलाए दे, ते नाई कुछ कह पाइबे। अब आजकल के लड़कन का मोबाइल पकड़ाई तो बस इहे बात है, और कुछ नहीं। काव कही बहिनी है तना खाली कहन है तोहरे बिटिया खम, हाँ, और कुछ नहीं कहन है। हम बताइत बाटी अम्मा, हाँ, आज बताई देन, हरदम हरदम हम नाई बताई, हमरे लड़कन का ना कुछ कहा वहा करो बस। नहीं, तू अपने बिटिया के बोलाओ, बोलाओ अपने बिटिया के दादा, तू बात एकदम, एकदम वही दूध का दूध और पानी पानी हो जाए। हाँ, हम काव कही दिहन ओका, बोलाओ, बोलाओ ओका, बोलाओ। यही बाटी माई, बोलो, बोलो, यही बाटी। कही दे नाई बोली है, इतना बात बोल डारी है हमें, अब कहा बाटी कुछ नहीं बोले ना रे अम्मा। कहा थी, आ पिल्ला पिल्ला लड़कन का हाथा में मोबाइल पकड़ाई देनी, कान का वहीं पुचुर पुचुर कर रहनी। बताओ अम्मा, तोरे सामने रही, हम काव करीला? बताओ, बताओ तो का हम काव कहन है, बताओ। ई कुल बात हम खाली बस वैसा कह दिहन मजाक मजाक में बहिनी। अब इतना लड़कन का नाई बोल जा सकित है, हम इतना हमरे हक नाई बात है कि हम अपने लड़के पड़कन का, अपने घर के लड़के पड़कन का नाती पोता कुछ बोल जाई। यह हुआ आजकल का जमाना। अरे पहिले के रहत रहा, दुई लाठी मार दियो तो चुपाई मार के रोवत गावत रही, चुपाई मार के सुस्की मार के काम करत रही। यहाँ बस दुई लाठी तुही के मार दी, अगर तू दुई बात बोल दी तो हमार बहिनी। हाँ, अब आग लागी जाए तोहरे लोग का मोबाइल और तोहरे लोग का ज्ञान। हाँ, जाहिर बाटी हम अपन काम करे, और हमसे मतलब ना रखा कर रहन। जब हमार बात उनका बुरा लागला, ना मतलब रखा कर, निकल जा हमरे घर से, निकल जा, निकल, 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 हमरे घर से निकल जा, कुल मिले निकल। हाँ, रे मोरे मैया, घर दुआर हमार, खाना पानी हमार, दुई मनई आय का गइन है दुई दिन से, त जैसन लागत बा नहीं लोग का होई गबा, निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ। अरे तो का वैसे हमरे लोग का तू लाई बाटी हो, वैसे लाई बाटी बुढ़ंचा नहीं के, हाँ? अब उनके दूनो जनी नहीं निकाल पाई, हम ही खाली निकाले जाने ली, हाँ? अरे कुछ कही तो नहीं हम बढ़ जाने के, तो हमरे ढेर हुकुम ना जतावा करो, समझी? वनहु दूनो जनी निकालो, तब पट्टा ही निकल जाब हम, हाँ? ई बतिया समझ लियो। आ कहूँ नहीं जाइए हमार लड़किया ना हम जाबा, ना केहू का अत्याचार सहब। मम्मी रे, आ केहू ना केहू ना इनके कान भरे बाटे, तब ये ऐसे बोलत बाटी। के तहार कान भर दिहिस अम्मा, के तहार कान भर दिहिस है? आय भतार काटौ लोग, तनी भर बैठे लागी सास पतोह में तो जरी जाइनी, मरी जाइनी सब है जनी, हाँ, जरे ना गइनी, नगिनी औ लोग, हाँ, आ तुहे सब चढ़ाई दिया अम्मा, तो तू चढ़ी जाइली, ई बात तो बाय, हाँ, बिना पियनी के लोटा बाटी ढुर का चढ़ाई ली जवन तू, ना, उहे बाटी, हाँ, औ कौनो हमें फर्क नाई परत बाटे। औ हमार लड़के पिल्ला पिल्ला भर के रहिन तब तो हम संभार लिहन कुल। अब का बा, हमार लड़के बड़ा बड़ा होई गए बाटे ना, कौने हमें कौने बात के डर बाटे? हाँ, औ हमें कौनो बात के डर नाई रह गए बाटे। औ जौन भतार काटा लोग तुहे चढ़ाई हैं हमरे खत्ती ना, उनके लोग से कही दीत बाटी, ऐसे देख देख जरबू, देख देख मरबू। हाँ। के हमार कान भरी जा? के हमार कान भरी? आय? हमरे इतना बुद्धि नाई बाटे? हम बुढ़ाई गए बाटे तो हमार बुद्धियो भ्रष्ट होइ गए बाटे? हैं? अरे वका चार बात बोलेन है हम, तो का ओकरे लाग गए, ओकरे बतिया लाग गए, हैं? अरे वसे बड़ी बाटी, तू वसे बड़ी बाटी, चार बात बोल नहीं सकित बाटी, हैं? नहीं बोल सकित बाटी, बताओ। अरे वह दूनो लड़िकवन के बोल लीला, उन्हन के दूनो लड़िकवन के एक जुबान नाई हो मस्तिन उन्हन लड़िके हुए। अब यह जवन बाटी, यन्हे अगर कुछ कहि दिया तो तुरंत तिनिक जइहैं, तिनिक जइहैं तुरंत। हाँ, अब जाके अपने अम्मा से पेश कइ दिहैं। अरे घर में झगड़ा हुआ था तो यह करावली है चुप्पिया। हाँ। तो जे तहार नीक बा, सादा बा, वही लगा जाओ ना, वही से कह दिया, "तू जा, चल जा, लई आवा।" नहीं ने, काहे हमरे लड़के बोलायो, काहे हमें बोलायो? जे तहार सगा बाटे, जे नीक बा, वही बोलाई ले जाओ। हमरे लोग से ना कहा करो कोनो बात। जब काम लाई तो हमरे याद आई, और जब नीक नीक दियत रही ना, तब उनके लोग के याद करेली। हाँ। हाय रे मोरी अम्मा, हाय रे मोरे दैया रे दैया, राम भगवान किरिया खाई। हाय रे दादा। अरे बहिनी, काउ उन्हन के हम दई दिहन बा, काउ तुहन नाई दिहन है दादा? आय, काउ नाई दिहन है तुहैं? या बराबर का हिस्सेदारी करे बाटी। तोहरे में रहित बाटी, उहे गलत होइगा बा, तो कहो हम अपन अलगे बनाइब खाबै। का भे हो अम्मा? सुनात बा बड़ी दूर दूर तक बतिया। का होई गे? काहे झगड़ा करत बाटे तोहरे लोग? अरे ये हमार बहिन, यह देखत बाटी का निकाल तोहरे लोग का हम दे दीला, का निकाल का हम नाई दिहन है। अरे दुई बात एकरे बिटिया बोल काउ दिहन, चढ़ी गई ही दूनो मिली मारे खट्टी। देख अम्मा देख, आई गई, आई गई चढ़ावे सबल को। देख, ते लेकिन पट ना पड़े अम्मा, पट ना पड़े के। काव दई दियो, काव नाई देबू, मने हमरे उ लोग के कुछ कहत ही का? ए जीजी, देख लियो, हम एक बात साफ कह दी थई। अम्मा एक दाई कहीं तोहरे में रहिए, हम कह दिहन, ठीक बा रहे। हमरे लोग के कौनो जब दिक्कत ये बात से नाई हुअत बाटे, तो तुहे कौने बात के दिक्कत होत है? काव लायक हमें दई दिए हमरे लोग के, हमरे लड़कन पड़कन के? हैं? अरे छोट छोट लड़के पड़के ही बोलाई लेनी, खिलाई लेनी, तो तुहार में काहे करिया फाटाला? नहीं मने तू काव कइ लेबू, हैं? काव कइ लेबू तू हमार? नहीं तू काव कइ लेबू हमार? हमरे में बाटी, हमरे में रहे। कौन जरूरी बा लुगुर लुगुर उनके काम करे जाए, उनके काम करे जाए? नहीं जाए बाटे। हमरे में बाटी, हमरे में रहे। और तोहरे लोग ढेर ना बोलो ना। हाँ, हम चुप नाई रहब नाई तो बताई दी, जतिया ही बनाई दी अब सब कए। ए जीजी, तहार अब लिमिट क्रॉस करत बाटी, बताई दी बाटी। इतना नीक के हम बतुआत बाटी, तुमसे बोलित बाटी, तो तू का बोलत जात बाटी, कुछ सोच तो बाटी बा ना? हैं? का तू कहत जात बाटी? और सुन ली बाटी, एकर मतलब ई नहीं कि हमरे बोले नाई आओ, ठीक बा? बस एक ठू उमर का लिहाज करित बाटी। ये हमार बहिनी, चुपाई मारो, चुपाई मारो, तोहरे लोग दादा चुपाई मारो, जाओ, जा तू अपने घरे जा, तू अपने घरे जा, दादा, हम जाइए अपन काम करी। ये हमार मैया, हम नहीं जानत रहन कि तू चरी काटे खट्टी अस बवाल होई जाई, जाओ, जाओ, जाओ अपने घरे, घरे जाओ, दादा, जाओ, जाओ, जाओ। काहे नहीं कुछ बोला थे रे अम्मा? बोल दे ना, ऐसे भगाई देत बाटी, बोल कुछ बोल। हाँ, अब पट्ट पर परे फिर ना, हाँ। हाँ, तो जात बाटी, के तोहरे लोग का देखे बिना दुबरान नहीं जात ना, मरा जात बाटे, हाँ, जात बाटी। चल रे, चल, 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 तुम चल। हमार अम्मा, बहिनी, कहानी कस बटुआ हम मिली गए बाटी। कुल मारे खट्टी तैयार रहली, कुल मारे खट्टी। हाँ, अरे दयू कहानी कहाँ बाटिन कि हम उठावत नहीं बाटिन, ये हमार मैया।